बाबा घंटोले? बदलो बच्चा राम चेले। बाबा तो बनि गवा। हाँ। ऐसे कौनो अच्छा काम तो सपरे ना? इसे कौनो बढ़िया काम नहीं, सबसे सुंदर धंधा है। ए बाबा, अगर कौनो जानि गा हम तू नकली बाबा हुओ, हाँ? तो तुहू पेला जाबो, तोरे साथे बाबा हमहू पेला जाबो। बक दे, इके ताहीं तू काहे चिंता करता? काहे बाबा? हमार 80 साल का एक्सपीरियंस है। हाँ बाबा। दिल्ली कमाए थोड़ो जात रहे हम। तो? यही कपड़वा पहिर के और चार ठौरे ठेलुआ बटोरत रहे। अच्छा। उनका 100-100, 50-50 दे दियत रहे। हाँ। और 100-100, 50-50 दे दी, सब बाबा चेला बनाए ली। हाँ। एक एक जने से 80-80 हजार, 50-50 हजार ले लेत रहे। हाँ। शनिचर पुजावत रहे, शनिचर पुजा दी, 50-50 हजार दे दी। तो केहू जाने ना, तो इका चिंता ना करो। हाँ बाबा। आगे चलो, चली गाँव है। हाँ बाबा। हुआँ दो चार जने का ठग लेंगे, दिहाड़ी निकल जाए। काहे परेशान हो, हमरे रहते तू मार खाए चिंता छोड़ दियो। हाँ। हाँ, हमरे रहते ठीक है बाबा फिर। हाँ। तो बाबा ये तो राह कटे ना। हाँ। कौनो भजन वजन गाओ। भजन? हाँ। अरे तू गाओ ना, नए जुग के लौंडा यार। अच्छा बाबा, फिर हम सुनाई? सुनाओ। एकदम तड़कता भड़कता गाना। हाँ, सुनाओ, लेकिन मजा आए। मजा आई जी बाबा, एकदम आपका। एकदम मजा आए। मजा करम बुढ़ऊ, पतोहिया फसाई। ये कौन भजन आ रे? अरे, ताई बचा रहे न बाबा, हम पियला ना जाई, तो पियल दे। अरे, ऐसे ससुर गौबो तो गौना बहुत मारा जाबो, खरियद खरियद मारा जाबो। ये कौनो भजन आए? अच्छा, तो बाबा, आप फिर सुनाई दियो। चलो, हम सुनाई तहन। हे झमेला कौने बात के, ओ जब जाई के अकेला बा, झमेला कौने बात के, जब जाई के अकेला बा, झमेला कौने बात के। माया की दुनिया में काय नचनिया, चार दिन के जिंदगी में दुई दिन जवनिया। माया की दुनिया में काय नचनिया, चार दिन के जिंदगी में दुई दिन जवनिया। जब ले बा जिंदगी तब ले मनवा के मेल बा, झमेल कौने बात के। जब जाई के अकेल बा, झमेल कौने बात के। जब जाई के अकेल बा, झमेला कौने बात के। न जइहैं बेटा बेटी बाप महतारी, न जइहैं मेहरी न महल अटारी। जब ले बा देहिया तब ले नहिया के खेल बा, झमेल कौने बात के। जब जाई के अकेल बा, झमेल कौने बात के। जब जाई के अकेल बा, झमेला कौने बात के। सुनो बच्चा भजन। हाँ बाबा, बहुत मजा आए। भजन। हाँ, ई का कहत भजन, यस भजन गावा जात। ऐसे गउबो तो मनई जाने कि असली बाबा हूँ। हाँ बाबा, नहीं तो मनई कहे नकली बाबा हूँ, ढोंगी बाबा हूँ। हाँ। और गाँव में हल जाबो, कहूँ गलती करो, बहुत मारा जाबो, बहुत पेला जाबो। तो बाबा, ये एक उपाय है बचे के? हाँ, बढ़िया भजन गायो, यस गायो, अब जब कहब गावे का तो ठीक। ठीक है बाबा, हाँ। फिर। अरे बच्चा राम चेले। हाँ बाबा घंटोले। कौन रास्ता ले आए? एकदम बढ़िया रास्ता बा बाबा। कहाँ बढ़िया रास्ता है यार, ताल है। ये का वाला खातिर है चला है यार? अरे बाबा, तीन चार ठो भुनगी। ये भुंडी का वा रे? भुंडी बोल कती है। का वा भुंडी? अरे पकड़ लेते हो ना, तो समझो सुरुआ लाग जात। का वा भुंडी बताउबो की? अरे बाबा, मछली। अरे ससुर, मछली, मछली हम सही बाबा बनाने है थी। अरे बाबा, बहुत मजा आए खाए में। मछली के नाव न लियो, नहीं बहुत मारा जाबो वैसे की बाबा। अरे बाबा, जाए का हम बची ताहे पियला न जाए, तू और पियला तहो। ऐसे करबो तो बहुत पियला जाबो। ई बाबा बना हन हम सही, मछली उछली की बात छोड़ो। अरे बाबा। अच्छा चलो बच्चा, नहीं हाँ बाबा, सगरो समय ही चलो फिर बाबा, चलिए। हाँ, चलिए, कौनो गाँव देखा जाए। जो भी दे उसका भला, ना भी दे उसका भला, सबको हम चूतिया बनाएं, यही है हमरी बम्फर कला। जो भी दे उसका भला, ना भी दे उसका भला। अलख निरंजन, केहू बा बच्चा घर में? केहू देखात तो नहीं बा बाबा, लागत आज पहली बोहनिया खराब हो जाए। अरे बोहनी ना खराब होए, वह देखो माता जी देखात हैं, आवत हैं। और बाबा प्रणाम। खुश रहो बच्चा, खुश रहो। लाओ बच्चा भिक्षवा, लो यहीं रख लो बच्चा राम चेले। ठीक है बाबा घंटाले। लो। लो बच्चा, सुखी रहो, तोहार गद गदहा बना रहे। चली बच्चा, आगे और घर देखी। हाँ बाबा, ठीक है। हाँ, काहे से कि रमता जोगी बहता पानी। बाबा। हाँ बच्चा। तू तो कहत रहे भाई, हाँ? सइगल ले मिले। हाँ। ई पौआ छका के मिला। अरे बच्चा, ई पहली बोहनी आए, हम सोचन ना हियाँ कोनो गड़बड़ होइए, बवाल होइए। अबही तू असली कला हमार नहीं जनतो। तो बाबा, पहिलिन बोहनिया में जब अतना कम मिला तो और बोहनिया कस के हुए? चिंता ना करो, अबही ठगिया गिरी वाला काम तो शुरुए नहीं करे। आगे तू खाली साथे साथे रहो, देखत जाओ, बस दो चार दिन में सीख जाबो, तुम परेशान ना हो। चलो फिर बाबा, दूसर घर हाँ, चलो, दूसर घर देखा जाए, अगले घरे चलो। खूब मिले सही गल्ले। खूब मिले ना, अपनी मर्जी से ना दे। हाँ बाबा। तोहार काम है ठगिहे गिरी। हाँ बाबा, सही कहे हो। बाबा के भेष में साधु के भेष में साधु ठगा जे हम। ठगा जे। चलो बाबा फिर, चलो, चलो, चलो बाबा। बाबा। हाँ बच्चा। पौआ छटाक में तो काम चले ना। हाँ। वह एक घर दिखाई पड़ता है। दिखा तो। चलो, हियाँ फिर ढंग के ठगे नहीं, संझा 70 वाली दरुई जुगाड़ न होए बाबा। परेशान ना हो, 70 वाली बात छोड़ दो। हाँ बाबा। व्यवस्था हो जे। ठीक है बाबा, फिर। ठगिया गिरी देखो नहीं। एका छोड़े के नहीं बाबा फिर। बिल्कुल ना छोड़े, तू चिंता ना करो, लेकिन ज्यादा ना बोले, नहीं मार खावा जी। ठीक है बाबा, ठीक है। परेशान ना हो। ठीक है बाबा। चिंता ना करो। अलख निरंजन, जय गुरु गोरखनाथ की। बच्चा केहू बा? दुआरे पर साधु आवा बा। अरे बाबा प्रणाम। खुश रहो बच्चा, खुश रहो बच्चा। दुआरे पे साधु आवा है, कुछ भिक्षा उच्छा मिल जाए तो अच्छा रहा। का हो, चीड़ अब दिहा ले तू बाबा हो, हमें तो नाय लागत तू बाबा हो, कौनो ढोंगी बाबा होबो तू। तै हमका ढोंगी बाबा कहिस? हमका? अरे हम बहुत ऊंचा बाबा, हम तोहार कुल हिस्ट्री, लाओ बच्चा तो, क्या? तोहार कुल हिस्ट्री हम जानी थे बच्चा, तू इसमें बहुत परेशान है, बहुत बड़ी गरा है तोहार पड़ोसी, तोहरे ऊपर जानलेवा हमला करे बाय। अरे बाबा, अरे बाबा। अबहीं पिछले शनिचर का तू 10 खसी, पाँच मुर्गा, 20 लीटर महुआ क दारू चढ़ाए के आयो कि नहीं चढ़ाए के आयो? चढ़ाए के आयो कि नहीं चढ़ाए के आयो? बताओ। तोहे कैसे पता लगा? अरे बा, हम अंतर्यामी हन बच्चा, हमें सब कुछ पता है। तू हमका ढोंगी बाबा कहा तो भसम कर के शराप दे दिया। नहीं बाबा, चढ़ा का है ना बाबा शनिचर का। तो हम ढोंगी बाबा हन, गलत बोलते हैं? नहीं बाबा, सही बाबा। हाँ, पकड़, हाँ, ओए। आज से तू सुखी रहो बच्चा। अरे बाबा। हाँ बच्चा। अपने बड़े संकट से बचे कौनो उपाय बता देते। उपाय तो बहुत है बच्चा, लेकिन खर्चा लागत है। आजकल हर काम में खर्चा लागत है। अरे बाबा, बहुत प्रॉब्लम में फंसा हन, कमे खर्चा में कइ दिया जाए। अरे कम से कम में कइ दिया, तू चिंता ना करो, ठीक होइ जाबो, परेशानी तोहरे ऊपर एकदम चली जे, तोहरे घरे भूत बैताल ना आए, लेकिन खर्चा लागे बच्चा। अरे बाबा, एकदम से नीक होइ जाबो? एकदम सही होइ जाबो, चाहे जहाँ रहो, मुर्दानी में चला जाओ, चाहे जहाँ चला जाओ, तू चिंता ना करो तुमसे। बच्चा राम चेले। हाँ बाबा, घंटा ले। लाओ इमन से, कमंडल से, जौन कैलाश पर्वत पे गवा गा रहा, हाँ बाबा। तो जौन शंकर जी के पास पर्वत वो मिला रहा पत्थर, हाँ बाबा। पारस पत्थर है, हाँ बाबा। उका इनका दे दी। हाँ बाबा। इनके घर बार सब भर जे, गेद गेदहरा सब ही सुखी रहे, इनहू सुखी रही हैं। ठीक है बाबा, फिर। 200 रुपया ले ली। पैदल चलत है, हमार गोड़वा पिराए लाग। तो साइकिलिया मांग ली? हाँ बाबा, पैसा तो 200 रुपया ले ली और साइकिल ले ली। हाँ बाबा। ठीक? सही, सही। अच्छा बच्चा, ठीक तो होइ जाबो। हाँ बाबा। लेकिन हम सही पैदल चलत चलत थक गा। यही साइकिलिया जौन खड़ी बा, कौन? वो वाली साइकिलिया? हाँ, यही वाली दे दियो। अच्छा। और 200 रुपया दे दियो, तुम्हें पत्थर दे दी, सुखी सुखी रहबो। ठीक बा बाबा, देहन, लेकिन ठीक तो होइ जाबे ना? एकदम। अच्छा बताओ, हमार कौनो बात गलत लाग? नहीं बाबा, बतिया तो सब एकदम बढ़िया लाग, सब एकदम बतिया। तो जब सही बात लागत है तो कामो सही है। ये कैलाश पर्वत पर के पत्थर आए। अच्छा। मुहिन ग रहन तो लावा रहन। जय शंकर भगवान की, लियो इनका रक्षा करो भगवान। लियो बच्चा, मुठा मूंद लिहो और केहू के देखायो ना। अच्छा। रोज अगरबत्ती लगायो, ठीक है बच्चा? अच्छा बाबा, तोहें दोबारा मिलक होए तो कैसे मिलब? दोबारा मिले के होए बच्चा तो हमें मन से याद करो, हम अंतर्यामी बाबा हन। नाम का है? हमार? हमार नाम है गुरु घंटोले, हमरे चेला क नाम है बच्चा राम चेले। जय बाबा। अंतर्यामी बाबा हन, पत्थर हाथे में लेके नाव लिहो, तुरंत हम आ जाब। ठीक बाबा। हाँ। ये 200 बची तो बाबा के दे दी। लियो बाबा 200 रुपये। जाओ बच्चा, तोहार गेद गेदहरा सुखी रहें और घर द्वार तोहार भरा रहे धन दौलत से। तो बाबा साइकिलियो चाही? साइकिलिया बच्चा, अबे तो पैदल चलत चलत थक चुका हन। ठीक बा, साइकिलिया लेके आई हम। हाँ, ले आओ बच्चा। वैसे साइकिलिया चलाओ मनो ना का बुलेट, बाबा का आशीर्वाद रहे तो बुलेट लियो अब। लियो बाबा साइकिलिया, अब आपन आशीर्वाद दियो। आशीर्वाद है बच्चा, तू आज से अमर हो। कौनो चुड़ैल, परियत, भूत, बैताल, जादू टोना तोहरे ऊपर केहू काम नहीं कर सकत, चाहे जितना बड़ा आ जाए। बस खाली हमार नाव जपत रहो गुरु घंटोले की। ठीक है बच्चा? ठीक बा। जाओ, सुखी रहो, हाँ? ठीक बा। चल धन बाबा। हाँ, चलो। प्रणाम। खुश रहो। का हो बाबा? हाँ बच्चा। लौंडवा कैसा मेर पेलेव? हाँ। का हो बाबा, कुछ जानत वानत हो? नाही बे, कुछ नहीं जानते हैं। हाँ बाबा। आजकल दुनिया परेशान है। हाँ जी। परेशानी के तुक्का मार दिहन। हाँ। और हमार बतिया सब सही ठहर गए। हाँ। गड़िया हमार अंदर से फाटत रही। हाँ? लेकिन बतिया सब सही होइ गए, लौंडवा का फंस। हाँ बाबा। यही। हाँ। नहीं तो बहुत मारा जाते हो, लेकिन हमार बात सही ठहर गए। हाँ। तो चलो हो बाबा। हाँ बच्चा। चलिए, चलो बेच लिए, सफरिया के चला है हमार। हाँ, ई का बेच दीजिए। चलो फिर कहूँ बेच लीन जाए। आगे घर दिखाता है, ऊके पहले जौन दुकान है। हाँ बाबा। कबाड़ी वाली। हाँ। वही कबाड़ी बेच दो, 100-200 तो मिलबे करे। कहो बाबा। हाँ बच्चा। यह घर फिर देखात है। हाँ, तो साइकिलिया कहूँ खड़ी कराओ। चलो, कहूँ बेच आई। यहीं पहले खड़ी कर दो, बाद में बेच लेंगे। कहो गुरु बाबा घंटोले। बोलो बच्चा राम चेले। घरा तो बड़ा बढ़िया देखात है। बहुत सुंदर घर है। हियाँ ढंग का ही पेलेव। अरे तू काहे परेशान होता हो? एका चिंता छोड़ो, यस पेलाई पेलब ना, कि कब्बो केहू ठग पेले न हुए। कम से कम 60-70 हजार, इसे 1 रुपया कम न हुए। और भाई तुम्हारा असली टैलेंट कहाँ देखो? हाँ? खाली तो आओ पीछे पीछे बस। ठीक है आज बाबा। हमार असली ठगहेगिरी देख लेबो। ठीक है, हमरे चलो बाबा। ठगहेगिर बाबा तुम्हें केहू मिलबो न करे, कब्बो यस चलाई करे न होबो। अलख निरंजन, जय गुरु गोरखनाथ की। केहू बा बच्चा? अरे केहू गोहरावत है का? अरे बाबा, बंदगी बाबा। अरे बच्चा, बंदगी, बंदगी बच्चा, बनी रहे तुहार जिंदगी बच्चा। कहो बाबा। हाँ बच्चा। बड़ा चटुआ माल है। अरे ये सब देखा था, बहुत मारा जाबो पागल, ई कहो सुने से नहीं कुछ। आओ बाबा, बैठो, बहुत तेज घाम होता। अरे बच्चा, काहे परेशान होत हो? नहीं बाबा, आओ बैठो। कहो बच्चा राम चेले। हाँ इतने बाबा। प्यार से कहा कि बैठ जाओ यार। सही तो कहा दिया है। हाँ तो आओ बैठा जाए, के जाने कुछ जुगाड़े लाग जाए। हाँ ठीक है। हाँ ठीक, आओ यहीं न फिर। बच्चा, हम जमीन इन पर बैठी थे, आपन आसन हेन ग्रहण करता हम। हाँ तो बैठो बाबा, बैठो। जय गुरु गोरखनाथ की, अलख निरंजन। अरे बच्चा, आसन ग्रहण करो बच्चा। हाँ बाबा, बैठा था। हाँ बच्चा, बैठो। अच्छा बाबा। हाँ बच्चा। एक बात पूछी, गुस्साबो तो ना? ना बच्चा, हम साधु महात्मा गुस्साइत नहीं बच्चा। अरे बच्चा, हम नाराज नहीं होते बच्चा, परेशान ना हो, पूछो जो कहो पूछे। कहो बाबा। हाँ बच्चा। हमार तो मन नहीं, धोती हम लाई, हम तलम गुरकत रहे। फिर ससुर हियाँ हम ठगहेगिरी करे बैठा हन, और तू हियाँ भुंडिया में तोहार जुलाब बा, मारा बहुत जाबो यस बोलबो तो। शांति में बैठा रहो, ठीक? जितना कही उतना काम करा करो। अरे बाबा, का गुस्सात हो? अरे बच्चा, ई चेला आए परेशान करत है, वही नवा नवा बना है। अबहीं तो कहत रहे बाबा, हम गुस्साबे नहीं करी। बच्चा चेला हुआ, इनका डांटे के परे, नहीं तो इनका अच्छी शिक्षा ना मिले। अच्छा बाबा। हाँ बच्चा। कुछ जानत मानत है? अरे बच्चा, हम त्रिकालदर्शी बाबा हन अंतर। अरे बाबा, हम बहुत परेशान रहित, किंचा बताओ तो कुछ। अच्छा बच्चा। बहुत परेशानी हुआ? हाँ बाबा। अरे बच्चा, का बताई, जब से तुमका देखे ना, हमार मंत्रवा कट कट जाता है, बहुत टराई मारता है, लेकिन कामे नहीं करता है मंत्रवा। दोबारा फिर देखी था। अरे यार, तुम मेहररुआ देखे ना, हाँ, तब से यार पता नहीं का होला, मंत्रवा बिल्कुल चलता ही नहीं, एकदम से दिमाग नहीं काम करता है, कैसे मंत्र, अब समझ में नहीं आता है। अरे यार, सुंदर मेहररुआ है ना, लालच लागत है, यही कहीं मंत्रवा कर जाता है। अरे बाबा, का भवा, काहे ना देखत हो? अरे बच्चा, मंत्र नहीं चल पावता है जब से तुम्हें देखे, पता नहीं का हो तो का जानत हो बाबा, तो हमें लागत कुछ नहीं जानते हो फिर। अब बच्चा, रोज तो सबका बता दियत रहे हम, आज तक जितना जने के बताए नहीं, एको जने के बात हमार सही नहीं। अरे बच्चा, जीभे के मांस है, लड़खड़ाए गए। जितना जने के बताए, ढोंगी बाबा हो का? नाही बच्चा, ढोंगी बाबा ना होई, सबका बताए हन, सही सही बताए हन, एको बात नहीं। हमें तो कुछ ऐसा लागत है। अरे नहीं बच्चा, काहे परेशान हो? आखिर काहे परेशान हो? नहीं मंत्र काम करता है। तो बाबा और कहूँ कुछ ना मांगे, का ही आए? बच्चा, बहुत मांगे हम, पैसा कमी थोड़ा बा हमरे लगे, हमरे सफारी है, तो पैदल आवे तरफ मांगे, सफारी से चली थे हम सब। काहे तू चिंता कर, बहुत सामान है मेरे लिए, बहुत मांगे हो हम। अरे बाबा, ई डल्लुइया में का रखे हो? अरे बच्चा, ई डल्लू कहा थे ई का? अरे बाबा, हमरे के डल्लुआ कहा जाता है। डल्लू ना आए, ई कमंडल आए बच्चा। का करत हो बाबा, ये का? अरे बच्चा, गागर मा सागर भर दी, गागर मा सागर, यह कमंडल में इतना धन है कि तीन पीढ़ी बैठ के राज करे, कुछ करे के ना पड़े बच्चा। बाबा, एक बात कही? कहो बच्चा। ई डलुइया हमका दे देते हो। अरे बच्चा, कहाँ तुम्हें दे दी बताओ, जिंदगी भर के मेहनत ईमन हमार है, कैसे तुम्हें दे दी बच्चा? अरे बाबा, तू तो कहूँ कमाए खाए सकत हो, ई डलुइया हमें दे देते हो। ठीक है बच्चा, तू कहत हो तोहरे ताईं डल्लू दान कर दी, ठीक है, लेकिन ध्यान दिए करे थोड़ा। अरे बाबा, अब तू का करबो बबाई के? ई डलुआ हमें दे दियो, ई कंठिया उतार दियो। अच्छा बच्चा, कंठिया उतार दी? तो फिर का? बबाई बंद कर दी? हाँ, बबाई बंद कर दियो। उम्र यह है घूमे खेले खाए वाली, बाबा बना हो। कंठी माला सब धरो और ये बाबा बाबा वाला काम बंद। अब जौन कमाए के लाऊ बच्चा, तुहिन का दिया, परेशान ना हो। हाँ बाबा, हमहिन का दियो। हाँ। लाव देखी घरा का होता है। अरे, ये हमरे घरा के साधु वाधु आवा है। देखी तो। का रे, ये के साधु वाधु आवा है घरा? अरे, तू नहीं जानते हो, इनका हम सब लूट ले ही, ई मायावी कमंडल आता है। मायावी कमंडल? हाँ। ई डलुइया? हाँ। पागल नहीं के, ई मायावी कमंडल आता है? हाँ, वही आता है। तू यही कमंडल पर मरी जाती हो? हाँ, यही कमंडल। ई मायावी कमंडल तुम्हें दिखाता है? अब बताए हैं बाबा का मायावी कमंडल है। बाबा, एमा तनी कौनो में चमत्कार दिखाओ तो। ये बाबा दिखाओ तो। अरे बच्चा, काहे परेशान? बाबा मंतरवा मारे जाता है तो अमीर बन जावा जाए, सोना निकाले जाता है। यह तो हमहू चाहत ही, बहुत बड़ा घर बनवावा। अरे एकदम पक्का ठान आए। तब मैं सोना निकालो। हाँ, बच्चा निकाल। अरे देख रे बाबा, सरकत है। अरे कहाँ बाबा, कहाँ चले? अरे बाबा, खाली सोनवा निकाल दे, तू जाओ झाड़े है आओ। अरे बच्चा, एकदम कर्रा चल जाओ, प्यार जला। ई कौन झाड़े? अरे कहाँ भागत? अब मार रे मार, अरे धर डलुआ तोहरे ठगा। भैया काटन का, ये बाबा ठगहर बन के आवा। चलो, ये चीज के घात लाग। डल्लुअन बाबा, देखी मांगे का आवा हैं। का है रे, हमारे देखी तो 100 रुपया। आज के जुगाड़ होइगा। यहाँ दिया कौ सारे कंठिया वंठिया ही धरे। चलो भाई। अरे दादा। एक रोज का मनवाइन खाए होइगा। अरे रे, एमा तो तू पाथर निकर आई, कैसा पाथर? मायावी हुए। हमहू के लागत है। अरे धरो लुकवाओ, नहीं तो आवा रहे लूटे हमें। हाँ, हमें तो ठग लेंगे। हाँ। No, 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 no. कहो बाबा, बहुत चलवायो। यही तो चाल बतावत रहे हो। बहुत पेलवायो बाबा, अपना तो पेला ही गया, हमहू के पेलवायो, मार के देहिया तोड़ दिए बाबा। भाग चलो, भाग चलो रे बाबा।